से रुपया नोट करो यार। मन कहता है मुंह में बैठ खड़बड़ा दी। तू सबके लगे आज के बाद बैठब ना, समझे कि नहीं? बता, बता, दिमाग खराब कर दे जब से बैठा ही। का बा भैया? अरे यार, एक जने बियाह करके आया। हाँ। हमारो उम्र भर रही, हम सोचे का आवत नीक बेकार पूछ ली का आवत ही बियाह करे खातिर। हाँ। फायदा से ज्यादा नुकसान बताए देन बियाह के। हाँ भैया, हमरो कहा माने त बियाह न करे, नहीं बर्बाद हो जाता। अच्छी खासी जिंदगी भैया झंड हो जाए तो है। तू समझ नहीं, तू समझ नहीं, कहाँ जा, भाग, भाग, भाग। यार भाई, हम तो कुछ कहबे ना भाई। अरे भैया, गजब भैया, हम तो नहीं जान पाए। अरे यार, फोन करके एको दिन बताउबो ना भैया यार, तू, तोरे साथ इतना बड़ा हादसा हो गया, कैसे भवा है भैया ई सब? का बताई यार भैया, चाय बनाए के लाइनी, अपनो पीनी, हमका ना देनी। हाँ। पता नहीं कान के चटपट होइके स्वर्ग चली गई। हाँ। हाँ यार भैया। कहा थे भैया? हाँ भैया। उ चाय पत्तिया भी है? ना भैया, फेंक दिन ओका हम तो। कहाँ फेंके है, बता दे, जाई हेर लाई। भैया, हमका सुसाखा ना बे, कहाँ फेंके है यार, तू तो यार और दिमाग खराब करता है। अरे यार भैया, याद कर, दिमाग के जोर डाला, बता दे यार भाई, कहाँ बा, जाई हेर लाई हमारी चाय पत्तिया, हम काम आए ओके। का करबे? कुछ ना यार, बताई। अच्छा ई बतावा, कवन आदमी कहिस कि बिटिया घरे के लक्ष्मी होत ही? भैया, घरे के लक्ष्मी बिटिया ही होत ही भैया। पर यार, अबे तक का हमका अपने ससुर के बिटिया में भवानी के रूप नजर आए बा, लक्ष्मी कबो ना आई। का ही मतलब? अरे यार, जब देखा कोपिन रहत ही, हमेशा कतो झाड़ू, कतो बेलना से मारती रहत ही। भैया, घरे का असर होए। घरे का असर होए यार, उ बियाह ही आई, हम पछतात है बियाह कइके, ऐसी बढ़िया रंडुए होई तब आओ। तो काहे करबे भैया, तब तो तत्काल रहा कि सदिया करा दे, करा दे। अरे यार, का बताई यार, कहते ना शादी लड्डू मोतीचूर का, जे खाए पछताए, जे न खाए पछताए। हम कहे ऐसी बढ़िया खाए पछताए ली, ई ना जानत रहे यार कि इतना पछताब कि घर छोड़ के जाए के नौबत आई है। सही है भैया, मिल गई न, अच्छी मिल गई, नहीं बेकारे मिल जाती। जैसे हमारा अच्छी मिली रही यार, बहुत दुख के बात हुई। यही जान ला भाई तू, अबे हम एक लादी कपड़ा धोए के आवत है घरे से, अबे कामो धंधा जाए के है इमे। एके मतलब नौकर तोकर रख लीन है। ये जान ला नौकर से बेकार जिंदगी है यार हमारे। अच्छा, अच्छा। अच्छा ई बतावा। हाँ भैया। ई देखा, हाँ। अपने किया के पीएम भी सिंगल, सीएम सिंगल, आए, हाँ, टाटो सिंगल, हाँ भैया। और तो मायावती माया सिंगल, और तो बाबा रामदेव भी सिंगल है। हाँ, वो तो हाँ भैया, सही है। सही है ना? पर पता ना कौन सार कह दीस कि जो नाते हर कामयाब आदमी के पीछे मेहरारू क हाथ होत। अगर हमका मिल जाए ना, दौड़ाए के मारब ओका हम। काहे का? अरे यार, देखा था, जब से हम शादी कर ले, तब से बर्बाद हो गए। हाँ, वो तो है, सही बात है। ये जान ला कि पेट भर खाना खाए ना देती ढंग से। सही है, कहाँ घूमत रहा, अब कहाँ नौकर बन गया। तो अब घरे कामो करी, ओकरे बाद सबके खिए जाई, मजदूरी करी। सही है। कहत रहे। हाँ। आज हमार चलवा है ना यार, एक जगह काम रहा, चलबे करावे। हाँ भैया, अब बिना काम करे कहाँ चलबे करे। सही कहा था, भौजी रही जो ना टाइम बैठ के बतलात रहे, मनान हो जात रहे ना, साथे रहबे हमरे चला। हाँ भैया, आओ चली जाए यार भैया। चला। कहते भाई? हाँ भाई। अब वही रहता है घरे एकदम उदास बैठा रहता है, बिलारिन खान मुंह लटकाए। सही है भाई। ये कहे तो ओकर लिया चलते कामे, जना 250 रुपया कमाए ले, 2-3 दिन के खर्चा हो जाए तोहरे बारी। हाँ भैया, अब का करी, अब मेहररुआ ना आए बाटे कि ओती बतलावे करी। हाँ, ये कहे तो। अच्छा यार भैया, एक बात का कहन। का हो? जौन तोका 1 लाख रुपया दीन है। अरे यार, 1 लाख रुपया बताए, ओका हम गरीबन में बांट दे यार। तब ये साले अपने मजदूर है, सबको बांटा था 1 लाख रुपया। अरे यार, हमका जब तोहरे मेहरारू ना आए ना, तो रुपया होए का, ई टाइम सब गरीबन में बांट दे भाई। जानता है यार कि तोहरे मेहरारू नाम का पैसा रहन ना। दिमाग खराब कर, तब मन का तो खेत दाई दी उल्टी जा तू। अरे यार, काहे इतना गुस्सा गया भैया? अपना जेबी में 1 रुपया है ना, आए हुआ गरीबों के यहाँ बांटा 1 लाख रुपया। अरे यार भैया, का तन, चाहे जितना आदमी गरीब होए, पर दिल बड़ा होए चाहिए। हमारा दिल बड़ा रहन ना, ई कहीं बांट दे यार सबका। इतना मेहनत तो का कही जाते, समोस निकलवाए रहे। समोस निकलवाए रहे? और का? तू बताओ, किस्त उस्त तो भरे नहीं कि ना साहब? सब भरा रहा मैं। तब ठीक है, कोनो टेंशन नहीं है यार। फिर कमा लीन जाए ना, 250 रुपये दिन भरे कमावा जाए, जोड़े जाए, इसे 2-4-10 साल में कितना कमा ले हुए। बैंक से लोन कई के लीन रहे, समझे? आया बतावा है। कौनो बात नहीं ना, भर दीन जाए यार। देखत है का? माटी सब मा बह गया, ये चढ़ाई के ऊपर बरोबर कर गया इतना। का हो? हाँ। ई बतावा, चकरोटवा के मटिया बह गया है तोहरे खेतवा में। तो फिर तो चकरोटवा ब्लॉक करे के हटो का? अच्छा, हम सोचे कहा था कि होमू बराबर करे के है। होमू ना करे के है, हमू तो है बराबर करे के है। देखत है इतना जाता है चकरोटे में। या इतना ना? यह है बस तोका बरोबर करे के है, तो सब हमू रखे के। चला ठीक है, तब एक हाथ काट ले यार। तोका जितना कहे उतना करा, हम काटे कि ना काटे तो उससे ना मतलब। ठीक है, जा बैठा रहा भाई, एक काम कर देते हैं, 250 रुपये तैयार रखे, काहे कि हम सब उधार ना करी। तो दिने में खटबू तो दे 250 के, वहीं तुरंते तो कटाई दे हम। अरे उहे बतिया होई ए मुलखा, हम सब तोहार काम के देखाऊ, हमका सबका 250 रुपया चाहिए बस, चाहे 1 घंटा में करी, चाहे सारा दिन लग जाए। हाँ, काम के देखावा जिन, काम पूरा हो। हाँ, हो जेता पूरा। करा, फटाफट करा। जा बैठ के मन का देखत रहा वहीं से। वहाँ चलते हैं बैठे। ठीक है, जा। कहते बे? हाँ। ऐसा कर। हाँ। त जौन आटे जूठ बराबर कर, तनिक एक बीरा सुरती खा लिया, मल दाब देत है यार हमरे। नहीं, खा ले, खा ले। ये जानत है यार, कबो करे है ये ना, ना काम धंधा। सही है। हाँ, बहुत गाढ़ है। और तो जानत है बे? हाँ। तोका पता है ना, जब 1000 साल पहले हाँ। इधर, अरे यार, कमवा करत रहा नहीं, मालिक देखत हा, बिगड़ जाएंगे यार। अच्छा, अच्छा, अच्छा। जानता, जब 1000 साल पहले ई धरती बने लाग है, हाँ, हाँ, हाँ। तो पहाड़ काहे रखा गवा है? केथा बारे? अरे जानता, तारे जना तेज हवा चले, धरती उड़ी न जाए। अच्छा। हाँ। इहाँ काम नहीं करे, यहाँ बकायती मारा, यहाँ सुरती 1 घंटा में लती है। अरे यार, बना के एक बीरा खा लिए भाई, सुरती खाए, फुर्ती आई जाए, काम का बहाई दे। वो तो दिखाता है। हाँ। हमें तो सब करवा लेता, बतावता नहीं है कि हो। अरे यार भैया, करा यार, करा, नाराज ना हुआ बड़का भैया यार। हाँ, नहीं करवावा। अब भाई 250 रुपया ले लेबे, हम तो करवा लेता सब। अरे राजू, गुस्सा आ जात है पहले। गुस्सा वाला यार, काम ही करत है तू। भैया, भैया, जुटा यार। 1 लाख रुपये वैसी तैसी कह दे है। अरे यार, भुलाए जब खराब सपना समझ के, और का बताई? हाँ, वो तो भुलाए परबे करे। ले भरा। अरे यार, भर दे भैया, जल्दी जल्दी। भर तो भाई, ऊपर से नौटंकी करती है मुँह बनाए के, करवावे कि नहीं? अरे यार, गरमा ना भाई। गरमात ना यही। हाँ ना, ले। काम एको करे के नाही तो का? एक बात बताई भैया। हाँ, बताओ। ये है मटिया भरत की ना, तू एकदम जैसे लागत है कि बॉडी बिल्डर लागत है यार। बॉडी बिल्डर ना, तू एक बात करे, हम तो न करे देबे ना, अपनो करत है, हम बनाई। ऊपर से भाई मालिक कहिए कि का करता है? ये मालिक हो, बतावा आके। मालिक का बताइए? मालिक। का ए, रुक। ये का करता तू ना? का बताई मालिक, ये आज ये बकताई करता, हमका न करे देता, हम न करतो नहीं है। मालिक जब से आए, सांटम सांट मचाए दे हैं यहाँ ये। बैठ के सुरती खाता है, काम एको नहीं करता है। इतना कमवा के बात हुआ? जब करे देंगे तब ना। तो तुझने लड़ाया, काम कराया? हम काम करे, ये ना करता हूँ। कहो। का बताई मालिक, जानते हैं सुरती के अमल बहुत खराब है, उहे बने कि हमका एक बीरा खा ली, जूटी है, तब बरम सांटे लागे। मान ला तनी देर सुरती खा लेते हैं तो का हो जाता है, तो का अटक के मर गया का? कमो तो ना करे देता, हम बकैती ही छांटे हैं बस। कौनो बात ना, ना काम ना करबे तबो मालिक इतना अच्छा है, 250 रुपये दिहाड़िया दे देंगे। मालिक इतना अच्छा है ना, चप्पल से मारा, ठीक है, जान ले। हाँ, तो नहीं मारे हमका ना, हम काम करते ही। ना, तू जिन्हें कमो इनका हाथ जोड़ के भाग ले, भागा। भागा इन्होंने। अरे हम करते ही ना, इनका भगावा। इनका भगाई, मार कर लिया तू जिन्हें। हम जा इनके जाति चाहे जोन। अरे तो सुधर जा, नहीं मारू दे। का सुधरी? मेहरारू को वजह से तोरे ना मारता ही। देखम टेढ़ी है, मार बरोबर करता है। वैसे करते हैं। चल बे, दूसर घर देखी। वैसे पटले आदमी गुस्सा ज्यादा होत, हम जानते हैं सब गलती तोहरे होए। हाँ, तो पैसवा दे जोन करे ही ना ओके। का कहे बाटे से कौन पैसा दी? चली चला नहीं है भाई, और गांजी जाबू तू। निकल ला चुपचाप यहाँ से। तोरे के हमारे 50 ठे मिली हैं। अब आ जाना है, बताओ फिर। तोरे जाति मार 250 रुपये नुक करो यार। मन कहता है मुंह में बैठ खड़बड़ा दी। तू ऐसे सबके लगे आज के बाद बैठब ना, समझे कि नहीं? बता, बता। दिमाग खराब कर दे जब से बैठा ही। का बा भैया? अरे यार, ये ने बियाह करके आया। हाँ। हमारा उम्र भर रही, हम सोचे का होत नीक बेकार पूछ ली का होत बियाह करे खातिर। हाँ। फायदा से ज्यादा नुकसान बताए देन बियाह है। हाँ भैया, हमरो कहा मानत बियाह न करे, नहीं बर्बाद हो जाता। अच्छी खासी जिंदगी भैया झंड होइ जाए तोहार। तू सारे, तू सारे कहाँ जा? भाग, भाग सारे। यार भाई, हम तो कुछ कहबे ना भाई। दिमाग खराब कर दे यार। ई बतावा, तोहरे मोबाइल में एम्बुलेंस के नंबर है? हाँ, बा तो। और तो और हमरे रिश्तेदार दोस्त के नंबर है? हाँ, बा तो। चलो ठीक है, और तो और कोई मजदूर अइहैं, उनका काम पे रख लिहू। अरे काम के मारा गोलू, तू कहाँ जात बाटे, तू पहले बताऊ बे? असल में वो तोहरे तो ड्रोन ना पैसो रख दीन ही। अरे ओका हमहू जानत है, का भा बताऊ बे? वो असल में आज बहुत ज्यादा ठंडी पड़त है ना, नहाए जात ही। हाँ तो? अगर 10 मिनट लौट के ना आए, समझ लो हम चल पड़े।